लाओ गरम गरम आलू का पूड़ी बनाए ना, पहिले बैठ के खाए लेई, तब फिर जाई घास पतेरी का। का जानी हमरे बिटिया कहाँ का चली गए हैं। उ तो खाए के बिटिया का बाप निखर गए ड्यूटी पे है, अब बिटिया का तय पता नहीं ना। हम लाओ ढूंढ के लाई जाए तो फिर वहू खवाए लेई साथे। हेलो। हेलो, हाँ बिटिया, का होत है? हाँ अम्मा, का होई, खाना दाना बनाए लीना है, तोहरे दामाद निखर गए ड्यूटी पे हैं। हमहू कहा लाओ खाए लेई, बिटिया का बोलावे जाई त रहे ना। और अम्मा सब ठीक है? का बताई बिटिया, काव ठीक है, काव नहीं ठीक है। कही त रहेन चली आओ, तनी के मुलाकात ही कई लई, तउन तोहू कहिया छुट्टी नहीं मिलत है। का बताई अम्मा, दुनिया भर के भरम जाल हमरे घर मा है। चार चार ठई भैंसी हरहा है, का करी अम्मा, टाइम नहीं मिलत है। चला उबई कउनो रोज अम्मा मुलाकात ही करई। का बताई बिटिया, तोहार भौजाई का लीला का बताई हम। अरे चुप रहा तू अम्मा, का बताई हो? हाँ, नहीं तो, तू दुनिया का पंचायत करा करतू है। जौन मिले अपन रूख सूख खाए रहा, जौन मिले पहिरे ओढ़े रहा। का करे कहिया कही की हम सुनी। वही करती है तो ये अलगे बताउती, तुम करतू तो तुम अलगे बताउतू, कही के बात हम मानी। अरे बिटिया, तुम एक बार हियाँ चली आ, अपनी आँखिन से देखा आए। अच्छा ठीक है, तुम परेशान ना हुआ, हम अउबे कउनो रोज। हे बिटिया, चली आउतू तई दुइ रोज कहिया खाली बसी। अच्छा ठीक है अम्मा, तुम परेशान ना हुआ, चली अउबे। तोहरे बिटिया खिया भरम जाल है, ई तो है नहीं इनका अकेले खाए पी ले जाइत रहन घास पतेरी कहिया। चार चार ठई भैंसी पाले हन, आखिर को करी धारी। हाँ बिटिया, काहे नहीं चार चार ठई भैंसी हरहा पाले है। अरे बिटिया, फिर भी महतारी खातिन टेम निकाल लिए के चाही। देख लिया, हमार बुराई सबेरे सबेरे बिना बतलाए इनका चैन नहीं ना। जब तक हमार दु चार ठई बुराई न कर लिया हमारी बूढ़ा, जब तक इनके खाना न हजम होई। हर एक छोट छोट बात अपनी बिटिया के लगे जरूर पहुँचइहैं, चाहे जितना इनके साथे करो। ए बिटिया, चली अउती तो जौन है कि थोड़ा हमार जू दूसर होई जात है बिटिया। अच्छा ठीक है अम्मा, टेंशन ना ले, हम चली अउबे, कौन तोहिका दिक्कत है हुआँ, है? भौजइवा हइये सेवा पानी करत, तोहिका बनाए के खवावत पियावत, काहे का तनी टेंशन लियावा करत है, हैं? अरे सब कुछ तो करत है, थोड़ा तोहू सबर कइ लीन कर। अरे बिटिया का बताई, तो हमहिन का कहा था, जब हुआ जब हमहिन का कहा करत है, हैं? अपनी जौन है भौजइवा के तो कबो देखत ही नहीं ना, जौन कही जौन सुनते नहीं ना कहियो बच्ची, तो हियाँ आए कि आँखिन से देखिस तो जानिस। वाह वाह सासू अम्मा वाह, मने बिटियन से बुराई करे बगैर तोहार चैन नहीं ना। का नहीं करी तोहरे साथे? खाना नहीं देती, पानी नहीं देती, का नहीं करी तोहरे साथे? अरे दादा रे दादा, भौजी आए के जाना सुन लई गई। का करतू है, का नहीं करतू, वो तो हमहिन जानित है। का करतू, का नहीं करतू है। आई हमारी बिटिया तो वहाँ आँखिन से देख लई। वही का हरदम लागा करत कि हमारी महतारिन गलत है। लिया, का नहीं करी था? सबेरे सबेरे ऑर्डर फरमाई दिया, हमका खाना नहीं खाए का, आलू का पकौड़ा खाए का। बनाए के धरन लिया, खाओ आलू का पकौड़ा। कौने बेसने के यार आए बनाए हैं? तो ऐसे कहन ना जाते में पीस के बेसने के यार बनाए लिहिस आलू का पकौड़ा। आ जौन है दुकानी पर के बेसन का पकौड़ा हम नहीं खाई था। यही से तोहरे गुस्सा लागत है सासू अम्मा, यही से। बना तो बना, ऊपर से नौटंकी, ऊपर से सुना तोहारी। अरे चाहे हम बेसने मंगाए के बनाई, चाहे जाते में पीस के बनाई, बना के तो देब्बे भैया नहीं। आई, अब यहाँ बताई दिहो अपनी बिटिया से कि हम जाते में पीस के बेसन कहन ना है तो दुकानी पर का बेसन का पकौड़ा बनाए नहीं है। यहाँ बताई दिहा बहिन खबर। जब तुमका पता है कि हमका दुकानी का बेसन का नुकसान करत है, तो काहे का जाते का पीस के नहीं बनाई सकियो? काम धंधा करन तो तुमका आफत ही आवत है, दुई मुर्गिन का खाना नहीं बनाई सकत हो ठीक से। हे सासू अम्मा, हे हमरे लगी एक ही काम नहीं रहत, 10 काम रहत। लड़िका बच्चा संभारे के रहत, हरहा चौवा संभारे के रहत, आ घर के कामो धंधा करे के रहत है। ई नहीं कि तुहार फरमाइश से खाली हम लिहे बैठी रहब, समझा कि नहीं? खा आ चाहे ना खा, चाहे चूल्हे भाड़ में जाओ। मम्मी, हमहू खाबे पकौड़ा। चलो बिटिया, चलो दई चले, तुमहू खाई लिए, चले बैठ के। ए मम्मी, हम दादी लगे बैठ के खाई ले आबे। खा लिया जा, यही मैया आबे और ला के धरे दई थे। हमारी बात तो ये कहीं सुनते नहीं, चाहे जौनी कहा। हमारी बात तो इके हवा बयारी है, चाहे जितना इका समझाओ, चाहे जितना कहा, हमारे मन के तो कहीं करते ही नहीं ना। फिर तो कहीं हमका तो चिल्लाती है, बरबराती है। दादी, हमहू खाबे। हाँ, हाँ, काहे नहीं ले बच्ची, तो वहीं खाए ले, हमका नहीं खाए की कौड़ा पकौड़ा। देखी अपनी बिटिया के लगे बताए कही दई, उ तो जानत कि सब धरी हमारी गलती रहत है, हमारी कहीं सुनी सी है, हमारे मन का कहीं बनाई सी खवाई सी है। घंटीवा तो जात हमारी बिटिया का जानी कहाँ का है, फोन ही नहीं उठाई रही। हाँ अम्मा, अरे अम्मा का बताई, यहाँ आलू का पूड़ी अबे लिहे बैठी है ना बहिन, तुम फोन करे, तुमसे बात करे ना, अब फिर गएन बिटिया का ढूंढई, तब अपने जौन है कि चाची के घर में खाना पीना खाए के ख्यालत है, तब फिर चली आवा है। फोन हियाँ धरा रहा खटिया पे, हियाँ बताओ, अब का होई गवा, खायो कि नहीं खायो आलू का पकौड़ा भौजी लेके आई रहा है? का हम खाए ले बिटिया, तोही से कुछ बताई ते तो मनते ही नहीं ना, आय? तो हरदम कही सबर करो, सबर करो, कहाँ तक का सबर करी? हमरे मन का कही बनावे तब ना हम खाए लई। अब का होइगा, बनाए त दिहिस पकौड़ा, जब तोहार पकौड़ा खाए के मन रहा त दिहिस त भौजी बनाए के। का बनाए के दिहिस बिटिया, का बताई हम? सबेरन कहन ना जाँते में पीस के तिनिक ब्यासन हमका बनाई दे। तौ जाँते वाँते नहीं पीसिस है, मोआल कइहाँ ब्यासन मंगाए के बनाए दिहिस। अवा सब हमका नसकान करत है। अब उनका पता हम मोआल का बेसन के अकौड़ी पकौड़े नहीं खाइत है। तबहिनो हमका नीक नहीं लागत मोलाऊ बेसन कई। तबहिनो वह मोलाऊ उनका बनाइसी। अरे हमारी बात हमारी कहाँ कहियो मानत है? एक्कौ कहाँ हमारी मानत नहीं, सब धरी अपने मन कई करत है। अरे अम्मा, हम का बताई, हम का कही अब हम, आय? बनाए त दिहिस, चाहे वह जैबी दिहिस, चाहे मोलाऊ ब्यासन का दिहिस, चाहे जस दिहिस, आय? आ तोहू थोड़ा सबर कई लीन करो, नहीं तोहरे मन का बनातौ। का बतावे, घर में 50 काम है, हरहा चौवा राखे हैं, लड़िका बच्चा है, का बताई हम, का कही उनका? यही से कही तो बिटिया एक बार चली आ, तो फिर हियाँ हम देखो आए तो हमार बात नहीं मानत है। का बताई अम्मा, हम का करी आए के? कह के कहती बोली, तो महू अपनी आई, वहू अपनी आई, आय? कह के कहती हम कही, का कही, हमरे कुछ समझ में नहीं आवत है। हूँ आई तो तुम्हारे और पंचायत शुरू रहत है। हे बड़का, चलिहा घासी कइहाँ। अच्छा अम्मा, ठीक है, हम फोन रखित है। देखो, कल्लू का महतारी आई है, जाइत हम घास पतेरी कइहाँ, परेशान न हो। बार बार हमरे लक्का फोन न कर, हम अउबे कौनो रोज, ठीक है? आओ, आओ, कल्लू के महतारी, आ बैठा, आ लियो। देखा, हम आलू का पूड़ी बनाए न, खाए लिया आए। कैसे बतलातू रही बड़का? अपनी महतारी से जानो बतलातू रही। हाँ बच्ची, काव करी, बार बार फोन करती, बार बार वो भौजइवा के बात है, हमरे मन का नहीं करत, काव कहे अपने घर की। आय, अब हम काव बोली, हमरी खातिन तो दुई बराबरी नहीं है, काव कही हम। सबके नैहरे का लीला है, का बतावा जाए बड़का। ले अच्छा, आलू का पूड़ी खाए लियो, बाकी बात कही तो बाद में आवे करिहे, फिर जौन घास पतेरी लिए चली। बच्ची कौनो दिन होए आई, बार बार महतरिया हमारी फोन करती, "चली आओ, चली आओ।" अब का करी, दुनिया भर के भरम जाल हिये वहीं। खाए लिया खाना वाना, हम खाए भयन सबेरे बनाइन के। नहा के आए गए, धोती फैला के डार दिया, वही बम्बवा पर यहाँ परी है। अल्लाह हमका चाह नाश्ता बनाए के दई दिया। नहीं सुने का भाई? चाह नाश्ता बनाए के दई दे। हाँ, सुनेन तो है, थोड़ा रह जा भाई, काम करी तो बहुत जरूरी काम है मोबाइल पर। ये आजकल के पतवाहन के मोबाइल ना हाथे से छूटे के चाहिए, चाहे सास भूखन मारे, चाहे पियासन मारे, तब तो हमरे गुस्सा आवत है। फिर बिटिया के लगे फोन करी तो कहिए कि बिटिया से बतौती है। हाँ, हाँ, काहे नहीं, बताए दिया, बिटिया से बताए दिया। अरे, जब काम है तब तो लिहा बैठी हन, यहाँ बात बताए दिया। हर एक छोटी से छोटी बात का तो तुम फोन कर दिया, तू बताए नहीं दे तू। वही बीत के तुम काम ही कर, तुम कहे वाला तो कहबै हइये। अरे ना, वही बीत के काम कर तो काहे का कही? तुमका पहिले जब पता है कि नहाए धोए के अउबे तो हमका चाह नाश्ता चाहिए सबेरे सबेरे, आय लिहा मोबाइल बैठ गई आराम से। अबे बैठा, बनाए के लाई था, आफत नहीं आवत हमारी। जा बम्बवा पहिया कपड़ा उपड़ा धोए के फैलाए दिया, हमारी परे हैं। काल के तरह ना रहे कि संझा ले कपड़ा परे रहे, बताए दई था। ये तो नहीं तुमका बड़ी चिंता है ना बूढ़ा, तो फैलाए दिन करा धोए के। हमार जब टेम लागी हमका, तो चाहे संझा का धोए के फैलाई या चाहे रात का धोए के फैलाई। ए, नहीं तो तोहरे कहे पर हम ना चली पउबे, तोहरे कहे पर यहाँ हम टेम टेम से ना करी पउबे, समझ गयू? हम अपने हिसाबे से करबे। देखा तो कहीं भी तो गुर्राए के चली गई, तबहिन तो हमरे गुस्सा लागत है। अब दिन भर नहाए धोए कपड़ा परे रही है, अब धोई ना, तबहिन तो हम धोए के फैलाए दई थे, तब फिर कही कि जौन है कि काहे फैलाए रहे, हम फैलौबे करी। अब बता, पूरा दिन कपड़ा परे रही है, जाई हमहिन धोए के फैलाए दई के माथे हम कहाँ तक का रही, अपन कपड़ा हमका सारे के थोआ रही है। एके रोज का यह नौटंकी, रोज का यह लीला है। एक दिन हमार कपड़ा लत्ता ना धोई, आ धोए के फैला दिया तो कही कि का हम कहे ना है कि धोए लियो, आ धोबे करी तो करे नहीं चाहत काम धंधा। तुम तो जाके वहाँ बम्बई में बैठ गए हो, हम कही तो हमहू का लइके चलो। यहाँ हमार जिया बदुला में करे तोहार महतारी। अरे का भवा, का कहि दिहिस अम्मा, आय? काहे खातिन गुस्सानी है? का कहि दिहिन का? सबेरे सबेरे, रोज सबेरे सबेरे खइया से लगाए देती हैं। खाली तिनी का मोबाइल चलावे बैठी गए, वहीं खइया से लगाए दिहिन। आई नहाए के उनका तुरंतै तुरता भुरता चाह पानी नाश्ता चाहिए। अरे तिनी के रुकी नहीं सकती हैं, हैं? इतना तो हमारी बिटिया नहीं आफती करत है। तो काहे कहिया मोबाइल चलावे बैठी के? पहिले जौन जरूरी काम ऊ कर लीन कर, हैं? पहिले मोबाइल चलावे जरूरी है? अरे बूढ़ बुजुर्ग आही, दई दीन कर नाश्ता पानी बनाए के उनका टेम से, आए कितना खाती नहीं है। हाँ, हाँ, अब तुमहू कहिया हमका, आए? तुमहू कहिया, कहि लिया तुमका जौन कहे के होए, तुमहू कहिया। सब घर भरे हमहिन पर लागी जाओ, चाहे जितना करो, चाहे जितना इनका सेवा करो, कौनो नाव निहारा नहीं ना, ना तुम कबो कहिया, ना तोहार बहिन कबो कहिहैं। अब बहिन बीच में कहाँ से आई गई? हमारे दीदी तो कुछ कहता नहीं न कहियो। कहती तो कुछ नहीं, लेकिन तोहार महतारी तोहार बहिन से एक एक रोज एक एक बात बतौती हैं। तो का करे के बतावे नहीं देतू? हमार बहिन तो कुछ नहीं कहत है तुमका, का करे कहिया? अब कहे वाला काम ना करा करो, हम यह तो समझाइत है। आई अकेल पेट उनका बनाए के तनिक दइ दियो, आई जौन कहे जौन कर दियो, फिर चाहे जौन दिन भरी करो। काहे का परेशान होत ही अम्मा? अरे ना धोआ कपड़ा, धोबे करिहे कपड़ा लत्ता, काहे का हड़बड़ानी है? चाहे वी संझा का धोआवे, चाहे सबेरे धोआवे, का करे का तोही का? तोरे लगे और कपड़ा पहिरे ओढ़े के नहीं न का? तोहू सबर नहीं कइ सकत है। का करी बिटिया, हम कहन संझा तक का परे रहिहैं, सरा करिहैं, आई हम कहा धोए के फैलाए देई। जब वह कहा त हम अपने टेमे से काम करबई, त हमहिन धोए धाए के फैलाए देई, का करी? अब बूढ़ बुढ़ापा में यहाँ देख लियो, कपड़ा धोआवे के नौबत आई गई। हे बिटिया, तो कही आई है, तोहिका आज चार रोज से बोलाइत है, तोहिका आवे का टेम नहीं लागा महतारी से मिले का। अम्मा तो टेंशन न ले, आ जाए हम आए रहे, अबे खाए बनाए के बे दुपहरी ले आए रहे, टेंशन न ले। अच्छा। चला ठीक है बिटिया, हम धोए के फैलाए दई। चारा दइ दीन है, पानी पियाए दई त फिर जाई। आज तो हमका जाए के परबई करी, आज चार छह रोज होई गई, रोज अम्मा फोन करत हैं, मानी ना हमका बिना बोलाए। ले बच्ची, पानी वानी पी ली, हमहू चली। कहू के मूड़े माथे देखाए के अपनी देवरनियो के चली जाई। जाए तो परबई करी, का करी जाए के नैहरे मइहाँ कैकी कैती बोली, हमरे समझ में नहीं आवत है। थोड़ा गलती महतारी को रहत, थोड़ा भौजाई का रहत है। उनका कही दिए तो वही मुँह बनौती, उनका कही दिए तो वही मुँह बनौती। बड़का बाजारे चली, हाँ? अच्छा भवा कल्लू के महतारी तुम आई गई हो, हम तुम्हरे घरे अउते रहे ना। काहे का बड़का अउतू रही, कौनो काम रहा का? हे कल्लू के महतारी, हम जाइत जाए अपने नैहरे, बहुत इमरजेंसी काम है। तब ना हम कहा रहे कि भैंसीवन कहिया देखे रहे, काल तक का लौट अउबई। का करी बड़का, हमरे घरे काल मेहमान आए रहे, हमका तनी के सौदा सुलुगो लावे का, बाजारे जाए का है। केहू औरे का कहि दियो अपन, केहू देखे सुने रही, जौन है कि नहीं तो अपने जौन है देवरान का कहि दियो। अब का करी, हमका बहुत इंपॉर्टेंट सामान लावे का है। अच्छा चलो कौनो बात नहीं भाई, अब तुमका मार्केट जाए तो जाओ, फिर हम जाए जाए देवरानी वस कहि दई तो वह देखी सुन लई। हे बड़का, चलो हमरे साथे, हमहू चलित बाजारे, वैसी हुआँ जहाँ तक का टेम्पू ना मिली, वहाँ तक का साथ रही हमार दुई जनन का। तुम टेम्पू में बैठी ले अपने नैहरे चली जा, हम बाजारे चली जाब। चलो अच्छा जाई अपने छोटका का यहाँ कही आई जाए चारा पानी करे तो फिर आई, ठीक है, चला जाए फिर। चलो हमहू झोरा वारा ले आई बाजारे फिर जाए का। जाई अपने देवरनिवा का यहाँ कही दई जाए का करा जाए फिर। नैहर में नाही ठिकाना, बलम थोड़ा जम के कमाना। सास ताना मारी है, ससुर ताना मारी है। छोटका, ए छोटका। आओ, आओ, जेठानी दीदी, आओ, बैठा आए। ए, बैठा बहिना, छोटका का कही तरह जाए जाए नैहरे। त जौन है बिटिया कहिया देखे रहतू, आज तक का भैंसीवन कहिया चारा पानी कइ देतू, काल सबेरे लौट अउबे। का भवा दीदी, सब ठीक ठाक तो है तोहरे नैहरे? हाँ, हाँ, छोटका सब ठीक ठाक है। थोड़ा अम्मा बोलौती है, कई रोज से मिले का मन है उनका, तो देख सुनी आई तो जाए। जा, जा दीदी, कौनो बात नहीं है, आज तोहरे नैहरे जाए का तो तुम चली जाओ, काले हमरे जाए के होई तो तुम हमरे हरहा चौवन का भैंसिन का देख रेख कइ लिया। हाँ, जाओ। चलो छोटका, यहाँ उम्मीदे रही तुमसे कि जौन हम मिनहा ना करी। हाँ। काहे का मिनहा करबा दीदी? आय, हमार जेठानी आही, तोहार कहा ना मनबै तो फिर कही के कहा मनबै? सग्गी हमार जेठानी आही, जा तुम चली जा, हम देख सुन लियाबै। चला फिर हम निश्चिंत होई गए ना। कौनो न कौनो बात तो है मोटका को नैहरे में, बतौती नहीं न खाली मोटका। चारा पानी करे खातिर कहाँ आई रहे, बिटिया का संभारी लई। वही कलुआ का महतारी के लगे जाती नहीं, उठती बैठती बोलती बतलाती वैसे हैं। आई हमका काम बतावे, नौकरानी समझे हैं। अब की तो करे दई थे, अब की नैहरे चली जाए और दई चार दई इनसे न कराए लई तो। काम बतावे, देवरानी आही तो का भवा, इनके इशारे पर नाचब? अपने मनसवा का कमाई खाई तो कौना हुआ, इनका कमाई थोड़े खाई तो इनका सुनबई। आही बड़ी जेठानी आही तो हुआ हमका हियाँ हुक्म जनावे आई है। अरे हमार चूल्हा अलग, इनके चूल्हा अलग। झाँकई न जावे भैंसी हरहन कहिया, संझा कहिया एक आधा दई दई दिया चारा पानी। खेता नहीं खेता निकल चली कल्लू का महतारी, शॉर्टकट रास्ता जल्दी पहुँचा जाई सड़के पर यहाँ। हाँ, हाँ, बड़का जल्दी पहुँचा जाई। ये बड़का के कुछ गौत बजाऊ त चलतू त तई जल्दी रास्ता कटी जातई। का बताई, हम सोची जल्दी नैहरे पहुँची, अम्मा से मुलाकात ही करी। अरे कल लिया हाँ बड़का मुलाकात ही। रस्ता तो वतनी ही दूर के तनी गावत बजावत चलतू। अब का करे कहिया नैहरे त पहुँचे ही नहीं कहाँ। तनी गावत बजावत चलो, रस्ता कटी जाए। हमहू कहिया बजारे जाई कहाँ। हम तो सोची पैदरे पैदर निखारी जाई। जेठकी करी दुपहरिया बलम फुलवरिया में सोई गए हो। जेठकी करी दुपहरिया बलम फुलवरिया में सोई गए हो। ससुरे मा रहती तो झोर के जगौती, झोर के जगौती, हाँ झोर के जगौती। ससुरे मा रहती तो झोर के जगौती, नैहर मा, नैहर मा बाप के शरमिया बलम फुलवरिया। फुलवरिया में सोई गए हो। जेठकी करी दुपहरिया, बलम फुलवरिया में सोई गए हो। चला बच्ची, हम त गौनइन गाँव में पारी हन, हुआँ हमारी अम्मा वनात होई। कहत त रही हमारी बिटिया कि दुपहरी ले अम्मा आई जाबै, अबै तक का हमारी बिटिया आई नहीं न। अबै तक का वही का कामै धंधा नहीं निपटि गवा है। अरे ससुरे त हरदम रहते, नैहरे का कहियो ख्याल कैलीन करै। आइ गयन अम्मा, आइ गयन, मारी इंतजार करतू बैठ के दुआरे, रस्ता अगोरतू है। आइ गई हमारी बिटिया, हमारे बच्चा, कब से इंतजार करी थे तोहारा, खटिया बैठ हुआ। काहे का अम्मा परेशान हुआ करत ही आई? अइबे ते बार बार बिटिया का फोन करत है, हमहू परेशान होइत है। काहे का परेशान हुआ करत है? आई? अरे जस है जस एडजस्टमेंट करा कर, थोर तोर गलती रहत है। आई थोर थोड़ा सहा सुना का शक्ति रखो। हमका पता रही बिटिया तो हमहिन का कहिए, काव का तोहसे हम बताई, आई? काव का बताई तोहरे भौजइवा का लीला। हमार तो कही वह सुनते नहीं, हमरे मन का कही करते ही नहीं ना। अबहिन कपड़ा धोई ना, आजो कपड़ा धोई ना, कही कपड़ा लत्ता धोआवा तो नहीं ना। आई, संझा तक का परे रहती, काव करी? आई, हमरे मन का ना खाना बनावे, ना पीना बनावे, अपने मन का बनाए खाए ले आत है। आ जौन कही त हमका ये नसकान करत है, या चीज नसकान करत, तबही ना आद बदान वही चीज वह बनाई। चलो अच्छा, चुपाई मारो, का करिहा फिर? आई, एडजस्टमेंट करई निका परत है। देखो अच्छा, हम भौजइवा का समझाई द्याब। भौजी, ओ भौजी, अरे निखरब कहाँ है? तोहारी नंद आई। हाँ नंदरानी, पाँव छुई। पाँव छुई? ई कौन तरीका आय, आय पाँव छुई? आय के नंद का पाँव नहीं छुई सकत है, आय? चुपाए रहा अम्मा, आजकल का यहाँ फैशन हुआ है। दूरिन से मनई कहि दिया तो तने बहुत हुआ है। आय काव करे का यहाँ तोहिका जौन है। देख लिया दीदी, यही से हमसे इनसे पटत नहीं ने। फिर तुमहू कहियो कि हमरे महतारी से हरदम लड़ती हैं भौजाई। का करे, देख लिया, हर छोटी छोटी बात पर टिक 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 करे रहती हैं। चला होइहैं भौजी, का करिहौ, बूढ़ बुढ़ापा आही नहीं, वतना दिमाग काम करत है, का कीन जाए फिरी। हे बिटिया, तोहू जैसे बतलात है, अने हमार दिमाग काम करे के कौन बात है? अरे पाँव छुए कह दीना तो कौन गलत कहा है? अबे इतना नहीं बुढ़ाई सठियाए गए कि हमरे दिमाग कम परि गवा है। हाँ, तोहू जैसे बतलात है, अपने भौजाई वह कई थी बतलाई तो, महतारी तो तोहू नहीं सुनत, बिल्कुल सुने नहीं चाहत ही। अरे नंदन का मान सम्मान न करे के चाही, आय पाँव न छुए के चाही, का बात कर, कैसे बात करत है तोई? का तोरे अपने नंदन का पाँव न छुअत होई है, आय सम्मान न करत होई है? अरे अम्मा, छुई ते काहे नहीं, ठीक है, जस जहिके चल जाए, का बतावा जाए। अब हम कहि के कैती बोली, हमरे महतारी अच्छा हमका फंसाए दिया थी बोलाए के। चला अम्मा, तो शांति धरा, अच्छा। देख लिहा दीदी, देख लिहा, अउतै कहिया देख लिहा, कई बीत इनके राम चाचा शुरू होई गए। यही से हमरे इनके ऊपर गुस्सा लागा करत, इनका चाहे जितना कर दिया, चाहे मूड़ काट के धर दिया, कौनो नाव एहसान तो हइये नहीं ना। काहे का नाव एहसान करई है? अरे पतोह है आही घर की, नाव एहसान कौन सेवा करिहा सास का, इमा नाव एहसान धरे खातिर सेवा करी जात है? करो, तब तुम इतने चिल्लातू है, और ना करो तब तो चिल्लातू, तो ऐसे भले करबे ना करे, का करे, करे फिरी। यही खातिर तो हमरे गुस्सा लागत, चिढ़ लागत है। जब करबे करो तब ही ना तुम चिल्लइहा, तुम्हार मुँह तो कबो बंद रही ना, और ना करो तब तो चिल्लाबे करिहा। बड़ी हमार तुम गए करतू जौन ना कही तुमका। अरे तुम करबे करो काम धंधा निकी तरह से हमरे मन का, तो काहे का हम कहबे करी? पूरे गांव भरे में टोला मोहल्ला में यस पतोह है नहीं तुम्हारी तरह की, जैसे तुम लीला नखरा करा करतू है। सबेरन सबेरे उठ के मोबाइल लइके बैठ जाती हैं, फिर कौनो काम धंधा के होश न रही, चाहे सास खाए चाहे भूखन मरई। हाँ हाँ बूढ़ा, काम धंधा नहीं करे, बिना काम धंधा करे ना, हरहा चौवन का चारा पानी, घर के कपड़ा लत्ता, घर का जिम्मेदारी निभाए लई, तुमहिन तो करतू है। अने तिनी का मोबाइल देखा ना बैठी के, वही मैया इनके परसन ताप होई जात जैसे। अरे तोहरे जमाने में मोबाइल रहबे नहीं भाई, तो तुम देखिहा का? हमरे जमाने में है तो हम देखित है, हमरे जमाने के बात दूसरी है। ए अम्मा, भौजी सही तो कहती, तोहरे जमाने में सोशल मीडिया आइडिया कुछ रही नहीं ना, आए तो मनई नहीं देखत रहा, अब इनके जमाने में है तो देखिए आइए। तोहू बिटिया जस बात करत है, हमरे जमाने में यहाँ मर जाल के हम पंचे ऐसे बैठी जाई, चलो जौन देखै सुने को देखै सुने, का उनका हुआ कहूँ आँखी बंद करत है, का देखै सुने, आए मोबाइल देखै चाहे जौन देखै, लेकिन काम धंधा तो करे हमरे मन का हमरे टाइम से। का नहीं करी तो बूढ़ा, का नहीं करी तो हमका बताए दिया, कहू और दूसर करी जात का हमका बताए तो दिया जरा। अरे दादा दादा, हम का बोली? ए भौजी, जौन कहा करे अम्मा, जौन कर दीन करो पहिले, तो फिर अपन मोबाइल सोबाइल जौन चलावे के चलावा करो। इनके कपड़ा लत्ता धोए दीन करो, इनके मन का बनाए खवाए दीन करो। आ कोई जने हइये है, तुम हो, अम्मा है, आ जौन हमार भतीजी है, उको हइये है, भैया तो बाहरे रहत है। हाँ, अब तो यही कहबे करिहो नंदरानी, अब तुमही नहीं आई है कि हमका बतावे, जैसे केहू कर जात दूसर, हमहिन तो करित है, केहू दूसर कर जात, चाहे दियार करी, चाहे सबियार करी, कपड़ा लत्ता धोई तो नहीं का, ऐसा नहीं। अरे जब धोई डरी है, ई तो का करे, हमका जब टेम मिलत, काम धंधा से फुर्सत मिलत, तो धोआवा करी, तो मांजा करी संझा तक का, का करे? देख लिहे एहके लीला, यह हमेशा हरदम यही तना कही कि करब तो हम अपने मने का, टेम से तो ना हम करब। देख लिहा बिटिया, का करी, यही से तो हम हारि गएने, कहो का मन के बात तो सुनते नहीं, कहो का बस मा हइये नहीं ना। का बतावा जाए महतरिया, जइबी ती बोली जाती भौजइयो, अइबी त हम पंचे अपने ससुरे मइहाँ केहू बोलबे नहीं भएन। ए अम्मा, चला हुइहैं, का करे कइहाँ, चाहे नीक करें चाहे बेकार करें, करती तो हइये ही, का करे का, ना कहा करे कुछ। कैसे न कहि दई बिटिया, न टेम पर खाना, न पीना, न कपड़ा, न लत्ता, न कुछ करब, न कौनो सेवा पानी करब, कैसे न कहि दई बिटिया? आय, न कही तो का करी फिर, हमरे रहाई से होत है? आय, सब फैलावन फैला रहत, पहुड़ के सोई जाती हैं। आय, न कही तो फिर का कही? अब चाह नाश्ता लइया हमारी बिटिया खातिन कि ना लइया, कि घर मा घुस गए खाली? रहै दे अम्मा, हम खाना पीना खाए के आए हैं। अरे ए बिटिया, चाहे जितना खाना पीना खाए के आई है तो का भवा, अपने नैहरे आई है, आय, नाश्ता पानी ना करी है? बिटिया का मान सम्मान तो हमेशा हरदम नैहरे से बनत है। चलो ठीक है अम्मा, तू हमरे बारे में ज्यादा ना सोच, ज्यादा टेंशन लिए तो क्या कौनो जरूरत नहीं है। हले नंदा रानी, पानी पी लियो। जब सबेरे से जनतू रही कि हमारी नंद आई आज, आय, त कुछ पकौड़ी सकौड़िन का इंतजाम नहीं करे सकतू रही, बनाए नहीं सकतू रही, आय, लाए के धर दिया यही 5 रुपया का बिस्कुट। काहे कही है अम्मा, कहा थी हम खाना पीना खाए पी के आए ना, का करे कौड़ी पकौड़ी सकौड़ी गर्मी में यहाँ नसकान करत सब। देख नहीं लिया तू, देख नहीं लिया तू नंदा रानी, हर एक टॉपिक पर, हर एक बात पर यहाँ इनके मुँह नहीं बंदा रहत है, तबहिन तो हम फिर बोली पारी थे, आय? पकौड़ी सकौड़ी बनावे बैठी कि घर में काम धंधा नहीं रहत है और हमका इतना टेम कहाँ रहता हूँ हम पकौड़ा सकौड़ा बनावे बैठी? कौन दत्तर उल्टा तो है तो तुमका टेम नहीं रहत है? अरे दादा, दादा, फिर शुरू कर दिहिन सासो पतोह है। नैहरे आ तो दुई जनन का लड़ाई नहीं बंद रहत, काव खाए काव पिए। एक दिन बिना लड़ाई के इनके पंचन के खाने नहीं हजम होत केहू के। हाँ, जे दफ्तर उल्टत वही के काम रहत, जे घर में रहत वही के तो काम ही नहीं रहत जैसे कौनो। कौन काम रहत है? आय, बताए दिया हमका जरा। अरे तोहरे हस काम तो हम 1 मिनट में यहाँ उल्टी के बहाई दई। आ हा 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 हा, सासू अम्मा का तो देख लिया, बात तो बड़ी बड़ी करती हैं। अबे कहि दिया चाह बनाए के पी लिया तो फिर दुनिया का नौटंकी बतलइहैं, फिर कहिहैं हमरे तो बुढ़ापा छावा है, बातें खाली जवानी की तरह करती हैं। देख लिहे बिटिया, देख लिहे, कहीं भी ते बता कहीं बोल मारत है, देख लिहे, एके जबान तो देख लिहे कहीं भी चलत है। अच्छा ये अम्मा, लड़त न जा दुई जनी, हम कहा पानी पिए, कहा ना पी फिरी। हैं? अब तुम दुई जनी यहीं कहीं चिल्लावा करियो, का बिस्कुट खाई, का हम पानी पी। नहीं बिटिया, तो पी ले पानी वानी, अतनी दूर से आई है, पियास लागी है, पी ले दू ठे बिस्कुट खाए के। पकौड़ा बनावे बैठी है तनी गर्मी में यहाँ। ई बड़ी आंडर जमावा करती बुढ़ंचा, इनकी टिटिया आई गई तो इनका सेवा सत्कार में यहाँ लागी रहा, कहू कौनो धंधा ही नहीं जैसे। हे अम्मा, ना कहा कर कुछ, अब तोहिन बता हम का बोली? आई कुछ समझाई तो उनके समझ में आवत है? आई अबहिन दुई बातें खाली बोल दी ना कि टेम से काम कर लीन कर, टेम से अपन जौन है चाहे जौन कर, फिर बैठ के तौन कहा हमारी बात मानी सी है, हमारी कहा मानी सी है। छोटे बड़े जब कौनो वही का शर्म अदब लिहाज नहीं ना, मान हइये नहीं कि नंदा आई समझौती चलो मान लई, तो का समझाई वही का हम? आ तोहूँ थोड़ा समझदारी देखावा कर, ना कहा कर छोटी छोटी बातन में ना बोला कर। होइहैं जस परत जस कपड़ा लत्ता धोए लीन कर, आ जौन ना बनाए चुनाए के दिए तोर खाए का मन हुए तो अपन जैसा धीरे धीरे खाए बनाए लीन कर, आ नहीं तो पैसा वैसा भैया दइन जात अपन लइके मोलाउ खाए लीन कर, का करिए के माथे न रहा कर। का कीन जाए बहिनी होरी, घर घर का यहाँ लीला है। भौजाई महतारिन के बीच में यहाँ हमेशा नंदे फंसी जाती हैं। का कहा जाए, भौजाई कहती बोला तो महतारी के खराब लागत है कि इका नहीं समझौती हैं। आ महतारी कहती बोला तो भौजाई के खराब लागत है। आ हमका तो दुई कहती बहिनी नंदन का देखे के रहत, का कीन जाए, घर घर का यहाँ लीला है। का करे बहिनी, आप लोगन की बहिनी होरी, आप लोगन की भौजाई कहीं बीत करती हैं, आप लोग कहीं बीत असमंजस में यहाँ फंसी जातू कि नहीं, नैहरे जातू है तो आए के बैठा हुआ है। अब इनकी कहती बैठी महतारी कहती, अब ये बुराई बतलाती हैं। आ फिर न मनमानी तो उनके लगे जावे, भौजाइयों के लगे, फिर वे आपन बतइहैं, इनके बुराई बतलइहैं। यहाँ सुन के बहिनी हमारी एक्के दिन में जुकचाई जात, भागे लई अपने घर आई। ये बहिनी, आप लोग जरूर कमेंट करके बतावत जाए कि आपो यह लीला होत कि नहीं, नैहरे जातू यह दशा फंसी जाई तो हमेशा हम महतारी भौजाई के बीच में आए के। ये बहिनी भैया लोग, काल वाली वीडियो में आप सब लोग बहुत सारे क्वेश्चन पूछे रहे, बहुत सारे भर भर के सवाल, बहुत सारा प्यार दिहो रहे, तो सभी लोगन के हम नाम जरूर ले लई। अब बहिनी होरी यही तना असमंजस में फंसी है नैहरे में आए के, काव कीन जाए। अब घर में यहाँ समझौतो नहीं बनत, कुछ कहो कहती बोलतो नहीं बनत। तो सब जने भैया बहिनी होरी अपन अपन प्यार दुलार बहुत सारा दिखाए रहे काल वाली वीडियो में यहाँ, तो सभी को हम नाम ले लीन जाए भाई। बहुत दिन बाद वीडियो आई रहे तो सब लोग भर भर के कमेंट करे रहे, तो अपन अपन नाम भैया बहिनी लोग सुनत जाओ। तो बहिनी कमेंट करिन है JR जन्नत ऑफिशियल के नाम से है, जौन है इनकी आईडी। तो लिखिन है, इतनी खुशी हो रही है वीडियो आपकी देखकर और इतना रोज इंतजार था बार बार मोबाइल देखती थी मैं इस टाइम, आपकी वीडियो की टाइम आज बहुत अच्छा लग रहा है। अब जा रही हूँ देखने। पहले कमेंट इन्होंने लिखा था कि पहले ही कमेंट कर दिया था। वीडियो तो बहुत अच्छी ही होगी, ऐसा हो ही नहीं सकता कि अच्छी वीडियो ना हो, इसलिए पहले ही कमेंट कर दिया। तो आपका बहुत बहुत धन्यवाद जन्नत बहिनी, जन्नत ऑफिशियल के नाम से आईडी है। और बहुत प्यारा कमेंट रहा है, आपका कमेंट भी हम पिन कर दिया रहा है। बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत सारा प्यार दिया आपने, और बहुत अच्छा लगा है कमेंट पढ़ के। अगला कमेंट है it is साहिल के नाम से, लिखिन ना, इतना दिन से वीडियो नहीं आ रहा था बड़की जीजी, हम इंतजार कर रहे थे। तो भैया जी, अब कंटिन्यू वीडियो आई, कोशिश तो जारी है, और बहुत बहुत दिल से आपका धन्यवाद। अगला कमेंट है रीना पांडे बहिनी का, लिखिन है, बड़की जीजी आप बहुत अच्छी हैं, वीडियो अच्छा लगा। रीना पांडे मुंबई से। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका, बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट है। अगला कमेंट है सरनजीत कुमार भैया का, लिखिन है कि गाना बहुत अच्छा है दीदी, दिल खुश हो गया गाना सुनकर। बहुत बहुत दिल से धन्यवाद सरनजीत भैया, बहुत अच्छा लगा आपका कमेंट पढ़कर। अगला कमेंट है इस्लामिक के नाम से, लिखिन है, बड़की जीजी बहुत दिनों के बाद वीडियो आया आपका वीडियो, बहुत अच्छा वीडियो है। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी, आपका कमेंट पढ़ के बहुत अच्छा लगा। अगला कमेंट है प्रीति देवी शर्मा का, लिखिन है कि बड़की जीजी जय जय सिया राम, क्या बात है जीजी, इतने लेट वीडियो आ रही है, बहुत अच्छा लगा जीजी, बहुत खुशी हुई। Thank you, thank you so much जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद प्रीति देवी शर्मा बहिनी, बहुत अच्छा लगा आपका कमेंट पढ़ के, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है पुष्पा श्री बहिनी का, लिखिन है कि आपका न्यू एपिसोड आ गया, यह देखकर बहुत खुशी हुई। इतने दिनों से आपका वीडियो नहीं आ रहा था, मैं वेट कर रही थी, वीडियो आ गया फाइनली, इंतजार खत्म हुआ। बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत बहुत दिल से धन्यवाद पुष्पा श्री बहिनी, आपका प्यारा कमेंट पढ़ के बहुत अच्छा लगा। अगला कमेंट है इस्लामिक के नाम से, लिखिन है, बहुत अच्छा गाना है, वेरी नाइस। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपको। अगला कमेंट है मोहद कलाम भैया का, लिखिन है, जीजी प्लीज डेली वीडियो लाया करो, हमें इंतजार रहता है आपकी वीडियो का। बहुत बहुत दिल से धन्यवाद इतना सारा प्यार देने के लिए, वीडियो इंतजार करने के लिए। बहुत अच्छा, बहुत प्यारा कमेंट है आपका। अगला कमेंट है अंशिका शुक्ला का, लिखिन है, बहुत बहुत अच्छा लगा वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको अंशिका बहिनी, बहुत अच्छा, बहुत प्यारा कमेंट है। अगला कमेंट है शशि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है कि बहुत ही प्यारा वीडियो है जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको, बहुत अच्छा लगा, बहुत प्यारा कमेंट है आपका। अगला कमेंट है शोभा देवी बहिनी का, लिखिन है कि जीजी बहुत दिनों बाद आपका वीडियो आया है, मैं काफी टाइम से इंतजार कर रही थी कि आपका वीडियो क्यों नहीं आया, मैं बहुत परेशान हो रही थी। आ गया, बहुत खुशी हो रही है, आपका वीडियो देख के बहुत अच्छा लगा। तो शोभा देवी बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट है। आपकी भावनाओं की हम कदर करते हैं भाई, आप सभी लोग इंतजार करे हो इतने लंबे टाइम से, और बहुत अच्छा लगा है आप सभी का कमेंट पढ़ के, बहुत मोटिवेशन मिला। बहुत बहुत दिल से धन्यवाद शोभा देवी बहिनी आपको। अगला कमेंट है सरनजीत कुमार भैया का, लिखिन है, आज की वीडियो बहुत अच्छी है दीदी। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपको। अगला कमेंट है पिंकी यादव का, लिखिन है, आज इतनी खुशी मिली वीडियो देखकर। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपको। अगला कमेंट है राखी बहिनी का, लिखिन है कि नाइस वीडियो दिव्या जी, आप कहाँ बिजी हो गई थी, बहुत लेट वीडियो डाली हैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद। बिजी तो थी थोड़ा, लेकिन अब कंटिन्यू वीडियो आएगी। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका, इंतजार आपका खत्म हुआ, अब कंटिन्यू वीडियो आएगी। बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है संजू पांडे बहिनी का, लिखिन है, जीजी कहाँ चली गई थी, सब ठीक तो है? आपके टीम में बहुत दिन बाद वीडियो आ रही है वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद संजू पांडे बहिनी, आपका भी इंतजार खत्म हुआ, कंटिन्यू वीडियो आई। और बहिनी बहुत अच्छा लगा आप कमेंट करे हो, और बहुत प्यारा कमेंट है आपका, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है लक्ष्मी सैनी का, लिखिन है, पर वीडियो बहुत मस्त लाई हो। बहुत बहुत दिल से धन्यवाद लक्ष्मी सैनी बहिनी, बहुत प्यारा कमेंट है आपका। अगला कमेंट है प्रीति देवी शर्मा का, लिखिन है, बहुत सुंदर कजरी जीजी टू गुड, बहुत सुंदर। बहुत बहुत दिल से धन्यवाद प्रीति देवी शर्मा बहिनी, और बहुत प्यारा कमेंट है आपका। और हाँ बहिनी, आप अपनी सेहत का जरूर ख्याल रखें प्रीति देवी शर्मा बहिनी, काहे कि आप जो है कि प्रेग्नेंट हो और इस समय आपका बहुत जरूरत है भाई। बेबी का ख्याल रखो, अपना ख्याल रखो। बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है रेनू ब्लॉग के नाम से, लिखिन है, बहुत सुंदर गाना गाया बड़की जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद रेनू बहिनी आपको, बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट है। अगला कमेंट है पूजा शुक्ला बहिनी का, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, बहुत प्यारा कमेंट है आपका। अगला कमेंट है सरनजीत कुमार भैया का, लिखिन है, आज वीडियो इतने दिन बाद आया, दिल खुश हो गया दीदी जी। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी, आप लोग सभी लोग बहुत दिल से प्यार करते हो, दिल से आशीर्वाद देते हो, दिल से जुड़े हो, और बहुत बहुत दिल से धन्यवाद, दिल से सपोर्ट करते हो, बहुत अच्छा लगता है। अगला कमेंट है अपर्णा वाजपेयी बहिनी का, लिखिन है, रोज फोन देखते थे, आज वीडियो आएगा, आज आएगा, नहीं आता तो निराश हो जाते थे, अब तो रोज वीडियो आएगी। जी बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद सबसे पहले, और वीडियो कोशिश तो है कि कंटिन्यू रोज आएगी। बहुत बहुत दिल से धन्यवाद अपर्णा वाजपेयी बहिनी, आपको दिल से, आप सभी लोग जुड़ी हो, बहुत अच्छा लागत है, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है साधना मिश्रा बहिनी का, लिखिन है, नाइस वीडियो बड़की जीजी, साधना मिश्रा तिलोई से। बहुत बहुत दिल से धन्यवाद, दुइ बार कमेंट कर चुकी हैं, बहुत अच्छा लगा है, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है कालिका प्रसाद भैया का, लिखिन है कि कहाँ थे आप इतने दिनों से, वीडियो क्यों नहीं डाल रही थी जीजी? कुणाल, तनुष्का, तनीषा, प्रिया और यशिका, पूरी फैमिली की तरफ से बहुत मस्त वीडियो। तो पूरी फैमिली मेंबर को बहुत बहुत दिल से धन्यवाद इंतजार करने के लिए। इतनी खुशी हो रही है, सभी फैमिली एक साथ वीडियो देखती है तो बहुत अच्छा लागत है। आप सभी लोगन का बहुत बहुत दिल से धन्यवाद और बहुत प्यार सपोर्ट आप सभी लोग इतना दियत रहो तो हमारा चैनल दिव्या आरबीएल जरूर आगे बढ़ी आप सभी के प्यार सपोर्ट से। और बहुत मोटिवेशन भरा कमेंट है, बहुत बहुत दिल से धन्यवाद ऑल फैमिली मेंबर्स को। अगला कमेंट है सुनीता सिंह बहिनी का, लिखिन है, नाइस वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद सुनीता सिंह बहिनी, बहुत प्यारा कमेंट है आपका। अगला कमेंट है आयु का, लिखिन है, जीजी आपका वीडियो क्यों नहीं आ रहा है और बताइए, मैं परेशान हो रही थी। अब आएगी आयु बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद, परेशान होने वाली कोई बात नहीं है, अब कंटिन्यू वीडियो आएगी, कोशिश तो यही है, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है कैफ खान भैया का, लिखिन है, I like you video ma'am. बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपको, कैफ खान भैया, बहुत प्यारा कमेंट है आपका। अगला कमेंट फिर से सरनजीत कुमार भैया का, लिखिन है कि वेरी नाइस वीडियो दीदी जी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट फिर से है मोहद इरफान भैया का, लिखिन है, जब बराबर वीडियो आता तो देखने का मजा ही अलग होता। सही कहे भैया जी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। कोई भी प्रॉब्लम होइ जाती है तो वीडियो नहीं आ पावत है, बाकी कोशिश तो रोज है कि रोज वीडियो आई। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपको। अगला कमेंट है संजय मौर्य भैया का, लिखिन है, जीजी कल वाली वीडियो में नाम ले लेना। ठीक है बहिनी, आज नाम ले लिया है आप सभी लोगन के कहने से, बहुत बहुत दिल से धन्यवाद संजय मौर्य भैया। अगला कमेंट है पिंकी यादव का, लिखिन है, बड़की जीजी आपका वीडियो क्यों नहीं आ रहा था? बहुत बहुत दिल से धन्यवाद, अब वीडियो कंटिन्यू आएगा, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है पुष्पा यादव बहिनी का, लिखिन है, कहाँ थे आप इतने दिनों से, वीडियो क्यों नहीं डाल रही थी? बहुत बहुत दिल से धन्यवाद, वीडियो अब कंटिन्यू आएगा, इंतजार खत्म हुआ। पुष्पा बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है रिया द्विवेदी का, लिखिन है, इतने दिन से आप वीडियो क्यों नहीं डाल रहे थे दिव्या दीदी, नाइस वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद। आप सभी लोगन की यही शिकायत है कि इतने दिनों से वीडियो क्यों नहीं आ रही थी, जरूर आएगी। आप सभी लोगन की भावनाओं की हम कदर करते हैं भाई, समझ सकते हैं आप लोग बहुत इंतजार करे हैं, और बहुत बहुत दिल से धन्यवाद आप सभी लोग का। अगला कमेंट है लक्ष्मी सैनी बहिनी का, लिखिन है, आपने बोला था नेक्स्ट वीडियो में नाम बोलूंगी, आप नहीं बोली, पर बड़की जीजी नेक्स्ट वीडियो में नाम जरूर ले लेना प्लीज। तो लक्ष्मी सैनी बहिनी, जरूर नाम ले लिया गया है, बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट है आपका। अगला कमेंट है बीटी आदर्श के नाम से, लिखिन है, दीदी आपको क्या हुआ था, वीडियो क्यों नहीं आ रही थी? बहुत बहुत दिल से धन्यवाद, आप सभी लोगन के क्वेश्चन यही हैं। कंटिन्यू वीडियो आई भाई, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है, कजरी गीत अच्छा लगा, जब वीडियो नहीं आया करे तो पहले बता दिया करो। जी बहिनी बिल्कुल, बहुत बहुत दिल से धन्यवाद और बहुत प्यारा कमेंट है आपका भाई। अगला कमेंट है निमिषा श्री का, लिखिन है, कहाँ थी आप, मिस you. बहुत बहुत दिल से धन्यवाद कि आप सभी लोग इतना मिस करे हुए, निमिषा बहिनी इतना मिस करिन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है सरनजीत कुमार भैया का, लिखिन है, इतने दिन कहाँ थे आप दीदी, वीडियो क्यों नहीं आ रहा था? वीडियो भैया जी कंटिन्यू I और रोइए मत, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है दीप्ति शुक्ला का, लिखिन है, चलो आज आपका वीडियो तो आया, बता नहीं सकते कितना वेट किया। सही कहे बहिनी, आपका सभी लोगन का यहाँ हम समझ सकित है, आप सभी लोग वेट करत रहे हो। अब बहुत बहुत दिल से धन्यवाद। अब इंतजार आप सभी लोगन का खत्म हुआ, वीडियो कंटिन्यू I. अगला कमेंट है फिर से अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है, कहाँ चली गई रहे हो तुम पंचन, हम लोग बहुत परेशान हो गए थे, क्या बात हो गई थी? मम्मी कह रही हैं धान लगवा रही थी क्या? हाँ बहिनी, जौने समझो, बहुत बहुत दिल से धन्यवाद मम्मी जी आपको। अगला कमेंट है पाथ ऑफ देवेशन के नाम से आईडी, लिखिन है, इतना ज़्यादा इमोशन जुड़ गए हैं आप लोगों के साथ हमारे कि वीडियो नहीं आती तो परेशान हो जाते हैं और मन ही नहीं लगता यूट्यूब में। लिखिन है, यूट्यूब में जो बात आपकी वीडियो में है वो पूरे यूट्यूब चैनल में किसी की वीडियो में नहीं है। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद, इतना प्यार करते हो आप सभी लोग, इतना सपोर्ट करते हो हमारे चैनल से, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद। बहुत प्यारा लगा कमेंट आपका पढ़कर, दिल एकदम गदगद होइगा, बहुत खुश दिल होइ जात है ऐसे प्यारे प्यारे कमेंट पढ़कर, और बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है शिवम पाल भैया का, लिखिन है कितने दिनों बाद वीडियो आया, रोने वाली इमोजी दिया है। तो भाई रोइए मत, आप सभी लोग का इंतजार खत्म हुआ है। बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है लक्ष्मी सैनी बहनी का, लिखिन है पहले तो मैं आपसे नाराज हूँ जो आप इतनी लेट वीडियो लाई हो। जी जी बहनी, नाराज तो बनता है, आप सभी लोगन का नाराज बनने का हक भी है भाई, हम लोगन से जुड़े हुए हो दिल से, तो नाराज होने की तो बात तो है ही है। बहुत बहुत दिल से धन्यवाद, आप सभी लोग नाराज मत होइए भाई। जरूर भाई जरूर कंटिन्यू वीडियो आई। लक्ष्मी सैनी बहनी, नाराज नहीं होइए, दिल से माफी चाहित है। अगला कमेंट है अपर्णा बहनी वाजपेयी का है, फिर से लिखिन है प्रॉब्लम क्या हो गई थी, मम्मी कह रही हैं, हमको लगा सासू माता डंडा उठा उठा के मार के धान लगवा रही होंगी, भेड़ लग रही होगी, भेड़ उखड़ रही होगी, हम लोग को बुला लेती तो फ्री में लगवा देते। सही कहो बहनी। अब का बतावा जाए, बहुत बहुत दिल से धन्यवाद मम्मी जी आपको और अपर्णा बहनी आपको भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है मीनू चौधरी बहनी का, लिखिन है नाइस वीडियो बड़की जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है नैना बहनी का, इंग्लिश में पूरा कमेंट है तो हिंदी में ट्रांसलेट करके आप सभी लोगन का जरूर हम पढ़ के बता रहे हैं। लिखिन है दिव्या दीदी, आपने कई दिनों से कोई वीडियो पोस्ट नहीं किया है और सच कहूँ तो मुझे आपके वीडियो की बहुत याद आ रही थी। आपके वीडियो मेरे दिन का सबसे अच्छा हिस्सा है। जिस तरह से आप सब कुछ समझाती हैं और आपकी ऊर्जा कमाल की है। कृपया हो सके तो रोजाना वीडियो पोस्ट करने की कोशिश करें। मुझे आपका कंटेंट बहुत पसंद है और मैं आपसे बहुत कुछ सीखती हूँ। मुझे उम्मीद है कि एक भी दिन ऐसा ना गुजरे जब आप कोई नया वीडियो ना बनाएं। हम सब आपका इंतजार कर रहे हैं दीदी। भगवान आपको हमेशा खुश रखे। ढेर सारा प्यार दिव्या दीदी। तो नैना बहनी, आपका कमेंट पढ़कर एकदम दिल खुश होइगा, एकदम मन गदगद होइगा है। बहुत अच्छा, बहुत मोटिवेशन भरा आपका कमेंट रहा है और बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट रहा। तो यही के साथ सभी दर्शक जौन कल कमेंट करिन है भैया बहनी, सभी के नाम समाप्त हुए, नाम पढ़ लीन गए हैं। और आज की वीडियो आप सभी लोगन का कैसी लगी भाई, जरूर आप सभी लोग कमेंट करके बतावत जाए। और नैहरे मायके हमें जैसी स्थिति कहिके कहिके होत है, या सभी लोग कमेंट करके बतावत जाए। नैहरे मइहाँ फंस गए नंद, महतारी और भौजाई के बीच मइहाँ। तो यही कंटेंट है आज का, यही टॉपिक है। तो आप सभी लोग यह सिचुएशन में फंसे हो कि नहीं बहनी होरी, जरूर कमेंट करके बतावत जाए। और दिव्या आरबीएल चैनल का हमें चैनल का नाम है, तो चैनल का जरूर भाई सब्सक्राइब कर लियो, वीडियो का लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दियो। तब तक के लिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। अगर कहियो तो एका नेक्स्ट पार्ट 2 जरूर बनावा जाई। तो का सॉल्यूशन निकलत है, आप सभी लोग कमेंट करके अपनी अपनी राय दियो तो जरूर बनावा जाई, नहीं तो फिर अगला टॉपिक बनावा जाई। आप सभी लोगन का बहुत बहुत दिल से धन्यवाद। तो वीडियो भाई समाप्त हुई है, यही के साथ आप सभी लोग दिया जाए इजाजत। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।